कपड़ा ले ली। चल, दवाई कइ ना आवत है, बतावा, बार फिर भी हमार कुल निसरा जात, खुट, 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 खुट। एक जने से कहबे तो उनके कमाई आगइ लाग रहत है। कहीं चला, सब ओहे कड़ू तेल लगाए ना, तुहूँ लगावा। कड़ू तेल केतना बार कुल टूटा जात बाटे। देखी, पड़ोसन जवइया रही, जइहीं मछली शहर में जाती तो दवाई ले ले। सर्दिया बुखरवा बन्ना ही होइ गई बा ना, हथवा गोड़वा टूटा जात बा हमार। हे बिट्टी। का? आए हे, सुना, तोहर मम्मी जवइया रही मछली शहर जइहैं? हाँ, जइहैं तब। पूछे कब जइहीं, हम जात है। जात चले हो, चले तीन ना। अच्छा, जात है, अबे पूछ के आवत है। जा पूछ के हमें बताऊ। हे मम्मी, मछली शहर जाबू, एक कपड़ा लइला। जनमतै खाई ले गऊ महतारी के, कहाँ से महतारी देवाई दे? तू ना आई हऊ? नाहीं, तोहार महतारी ना आई है। नाहीं, ना आई है। हमार चलत दहसक ढोड़ा धई दाब देती ही निकुर चेत जाती। तो पापा को बताई ना, रतिया जाबू। जा बताई दे पापा से, पापा के ऊपर तो चढ़ी हऊ। वही महतारी के सुने, बिटिया के सुने, हमें काल देत हन ले आई के। तो कैसे मछली शहर में जातू बिना पैसा के? आज जाबे करब हम मछली शहर, ही के नाते जात है, जवन नाई देते लिया के। इहे त बा, बार झरा जात बाटे, एको दवाई देते न, हम जाती आज आपन लेके आई। भले झरा जाता। बित्ता बारे आऊ मोहजिन जबान लड़ाऊ ही अपने दादी के नैया और अपने पापा के नैया। माँ पापा कहाँ जबान लड़ावत है? अबे मारे ना ते तो पर कूच के फेंकू देबे। तब पापा को बताऊ देबे। बताऊ पापा के? बताऊ। बतावा। अब बताई। टिपिर टिपिर बित्ता भरे बाई जबान लड़ावत है। लड़ाई। लड़ाई को नहीं, चप्पलवा दे दे, चप्पलवा, चप्पलवा मारो ना, मोहरे दांत फाट जाए। मारे का नहीं का? मना करना, छोटी उठा फेंक दे। ऐसे कह दे वो। चढ़ा दे, गचर गचर लड़त है। वहीं जा तू कन वापिस मांगे के कपड़ा ले है हम पापा। वापस पैसा कौन चोरावा तू? ऐसे चोराई? तो कभी चोराई त का? हाँ, बड़ा हाथे घुघुट्टा कर लेती। तोरे का जरमन लागत, तू ही तबई, तबई वैसे जबन जबनिया लड़ावत हूँ ना, तबई तोहे 1 रुपये के सामान नहीं लिया, तो ऐसे ही। कह दे आओ। अबे तोहे दोनों बहिनी के चाही ना, एक दिन में ना, जिन्हीं जहर दे के मार डाली, तो उसे घर से निकाल दे बाहरे। पापा ही लतियाऊ नहीं है। दोनों जनी के हम घरे से निकलवाए देब, ये तोहई सब ये रहबू, ये हमही रहब। हम चली जाब, तोहसी से ना हाथ जोड़ तंग आई के। अबे एक जनी देखी कहाँ गई है, कहे रे घास उपारे, आज ना उपारे होई, देख के मना करब। घास उपारे कहे रहे। आधे जंगरे काम जिन करा करा, करा करा त पूरा करा करा। का छोटकी बिट्टी मारू रोवत रही? मारब ना। एक ही कपड़ा मांगे तो देवाई नहीं पाऊ। कपड़ा देवाई, आग देवाई दे, कपड़ा नहीं आग देवाई, लेबू? बस अपने घर में उतारू रहत है। गुजर बिना गुतुर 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 गाला चलावत ही, इनके से एक लाज नहीं आवत। महतारी छोट आदत खराब। मम्मी आती ना, हम लोग सुतते ही रहते। कहाँ नाइट सोते नहीं, मन हमेशा सतावत रहती। कब सताए है तुम ऐसा के? कब सताए हो? कब सताए है? अपने कुछ करबू ना, बस खाई। दे दे मम्मी, बुला के नहीं मारी ना। तू मारी ना। कैसे कह दे, मत जा, जा तू कपड़ा ले ले, लाते के मार दी। बस हम अपने घर से निकालू ना। हाँ, नहीं कहाँ बताओ। नहीं सोते नहीं, माँ हमेशा सोतावत। रात को लजाता नहीं, बार खोल के चला गई। पापा हमने मानते नहीं, का जाने। वह बोलिए तो हंस गुचुर गुचुर बा ना, मना कहती है, गुदरिया उठाइए तो हंस दोनों जनी के मार डाले। मैं बने। वही धरा दाल पीसने आओ उड़दी के, और ओथा खबरिकवा चौ भात बनैया। क्या? हाँ। और जवन तोहे दोनों जनी कहते थे, जवन गाला चलावत हो ना, आज बाद गाला चलन, दोनों जनी किसे मार के ना मुंह भरता कर। पिरात है बरवा। बरवा पिरात है। गुचुर गुचुर लड़ा तो नहीं पिरात है? नहीं। अरे हे बिट्टी। का? तोर मम्मी जाही कि ना जाही? अबे जइहे, गढ़ संगे। भेजा, हम जात हई, हम रुकब ना, हम उनका गोरब ना। ये सभी हमार मन भर देही। का लेबू? का लेबै? हमें कपड़ा चाहिए। हमहू कपड़ा हम चाही। कपड़ा ना लियाई, तहां से बाप इतना कमाई कमाई हमें ना दिहन कपड़ा देबी ना, तो ठोका ना दिए हैं। वही दादी देत हन, वही दादी जा कपड़ा मांगा, चाहे जवन मांगा जा। एक ले आइबू का हो जाए? जात है या कुल काम हमें आवत ला हो जाए, चाहे जवन हउए। एक कपड़ा ले आऊ। कुछ ना लियाई।